हमहू पछतात हन, कहूँ ढोल मजीरा नाई बजाइत है तुहसे बियाह कई के। तुहसे पहिले जवन बियाह हमार तय होत रहा, उ 36 के छत्तीसौ गुड़ मिलत रहा। अब तुहसे झिनकू क बप्पा हमार 18 गुड़ मिलत है, यही के नाते हमार तोहार लर बैठत नाई है। एक बात जान लियो मोटका, भगवान के धन्यवाद करो कि जवन हमसे बियाह होई गए है, वसे अगर बियाह भय होत तो अबलिक तोहार तलाक होई जात मोटका। ई काहे तलाक होई जात? अरे ऊ गदहा रहा महारानी, एक नंबर का लड़ाका इंसान नहा तो तलाक होइन जात। झिनकू क बप्पा, जलन ना देवाओ, तुहैं कैसे पता है कि ऊ गदहा रहा, एक नंबर का लड़ाका रहा? अरे मोटका, तुही तो कहा थी 36 का छत्तीसौ गुड़ मिलत रहा, एकरे माने तू लड़ाका ही तो ऊ ना लड़ाका रहत? अगर मोटकनो तू कैलेंडर होती तो हर साल तुहैं हम बदल दिए। इहो जान लो एक बात झिनकू क बप्पा, अगर तू अदरक होते ना तो संझा सुबेरे तुहैं कूट कूट चाहे में डारित। भैया लोग सुन लियो, बीबी और बेइज्जती अजीब।